क्रोध जिन लगवावा, बड़का जान ला। अभी तक उहे क्रोध बाटे, त्रेता युग वाला। त्रेता युग वाला क्रोध ना रह गए बा। त्रेता युग में कितना हट्टा कट्टा मुंह काट रहा, अब एकदम डंडा गया है। हमरी धानी रंग चुनरिया, रंगई द रसिया, हाँ रंगई द रसिया, रंगई द रसिया। हमरी धानी रंग चुनरिया, रंगई द रसिया। एक तरफ रावण होए, होए राजा दुलारी जी, हाँ होए राजा दुलारी जी। एक तरफ रहे गिद्ध जटाऊ, करे रार टकरारी, तुझे रावण की उमिरिया, रंगई द रसिया। अरे रावण, कहाँ लुकाए गए यार तू? हम तोका कहाँ कहाँ हेरे, आकाश लोक, पाताल लोक, धरती लोक, कहाँ कहाँ ना हेरे, पूरा दुनिया हेर डारे। पता न कहाँ लुकाए गया हमार उधारी खाए के। त्रेता युग में हमार उधारी खाया, अब यह कलयुग आ गया, अबे तक ना हमार उधारी चुकाया। हम जानते यार तू अबे जिंदा है। तो कुछ लड़के आवत हैं, अब इतने बताई कहाँ रावण रहत हैं। ए, रुका, रुका, रुका। का बा? यार, तू सब रावण के जानत है? कौन रावण? लंकापति रावण। हाँ, हाँ, जाने थे। हाँ, कहाँ रहत हैं यार वो? हमारे गाँव में एक जना रावण है। अबे, तू सब जा, जा। ये सारा रावण हमार त्रेता युग में उधार खाए के आज हियाँ गाँव लुकान है। आज जाते सूत बियाज सहित पूरा इनसे वसूलब आज। ए, कुछ रखे हो, कहा तही ले आवा ना, भूख लगी बा। मेहरान परी बाटे। का मेहरान परी बा? दाना। अच्छा, हम कहे तू मेहरान परी। मेहरान दाना वाले क्या है? हाँ, हाँ, लेके आवा, जा। अरे भैया, तो नैहरे से जानते हैं, एक बोरा दाना आए रहा, लेकिन अंदर अंदर ही कुल बुकाए लेता, कुल बुकाए लेता अंदर अंदर। अब मांगत है ना, अब देत की नानी माई मरत है। क्या बताई हम भाई, छोरी चली हम। अरे रावण, ए रावण, ए रावण, अरे यार पहचाने? अरे के है भैया, के है? तहार दोस्त। दोस्त? हाँ। कौन हमार दोस्त? अरे भैंसासुर। अरे राजू, कौन भैंसासुर? हमार टाइम होता है भैंस छोड़े के, तू कहाँ से फाट पे? और रावण भैया, हमका नाहीं पहचानता है यार, तहार दोस्त भैंसासुर। भैंसासुर? हाँ। नहीं भैया, पहचानत नहीं बाटी हम। अरे यार, तू पहचान, अच्छा, ई याद करा, जब तहार राम से लड़ाइया होत रही ही, हमसे तू खूब ढेर, क्या हमरे पास यार हथियार कम बा, उधार ले रहे, अबे तक चुकाया नहीं। अरे यार, हमका तो याद नहीं आवत बाटे। अरे राजू, तोका कहाँ कहाँ ना ढूंढे हम, त्रेता युग पूरा ढूंढे ना पाए, और द्वापर युग पूरे ढूंढे ना पाए, ओकरा बाद ये कल युग में इतना दिन से ढूंढत ही आज पाए यार, आज बिना ले जाबे ने पूरा सूत बियाज सहित हमार दा भाई। अरे यार, हम तोका पहचानता ही नहीं है। अरे भाई, अब नाहीं पहचानता, इतना दिन से खाए के बैठा है। का खाए के बैठा है? का कर्जा खाए है का तार? और का? बात करते हैं। अब है बुलाओ अपने मंदोदरी के ना, चार गोदा हाथ है ना। बुलावा, बुलावा भाभी, हमका पहचान ले, बुलावा। भाभी पहचान लेही तोका? अरे पहचान लेही यार, उन्हीं तो लिया कह रहा जब हमसे मांगे आए रहा सोना चांदी। कहा यार, भैंसासुर हमका दे, हमरे पास हथियार कम बा, हथियार बनवाऊ। पता ना के हा, कहाँ से आए के हा। हटा यार तू, हमका भैंस छोड़े के देरी होत बा। अरे कहाँ जाता, पहले हमार बतावा हिसाब चुकावा हमार। कवन हिसाब राजू? अरे यार, इतना सोना चांदी लेन रहा, मजाक समझता तू? तो का हम उहे रावण ही का? और का? चिन्हत ही हम। अरे यार, लंकापति रावण होइत, हम ये गांव में आके बसित? अरे भाभी प्रणाम। अरे भाभी, हम भैंसासुर। जब आए रहे उनका लिया के रावण के उधार मांगे हमसे, पहचानो? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अब का करे आ गया है? अरे जौन रावण भाई हमार उधार लेन रहे ने, इतना इतना सोना, इतना इतना चांदी लेन रहे ने, वो ले ही आई ही अपन। इनका कहते हम तोका चिन्हबे नहीं करे, इनका बताई हम के यही। का भाभी, काहे बिदु लंका छोड़ के हियाँ आइके बस गई हो? यही मौजहसू के कारण। का भवा, मौजहसू का करे ने? राम से पंगा लै ले हैं, दुश्मनी कै ले हैं। हाँ। वह ये सब युद्ध करे लागेन, उन हनुमान जी आइके हमार सोने के लंका जलाए देन। हाँ। और राम इनका त मारेन, पर बच गएन। अच्छा। ए लिया के हमका आइके हियाँ बसाए। अच्छा। अरे तो का करी हम? का करी? सब बात छोड़ा, हमार पहले सूद ब्याज सब जोड़ के हमार धन पूरा लौटावा भाई। अरे यार, हम तोका पहचानते ना बाटी, कहाँ से तू पहचान लू है? हम तो पहचानत ही। के यहाँ? भैंसासुर। तो भैंसासुर का तोहार मौसिया लागे का, पहचान लू? भैया तो सारे कह रहे हैं, सब कुछ सोना चांदी ले रहा। अरे तू त्रेता युग वाली बात रही, हाँ? अब कहाँ से कलयुग में आई यहाँ? त्रेता युग याद आई गो ना? हाँ? अब ले कहाँ रहा? अब ले तोका हेरत रहे। आकाश लोक, पाताल लोक, धरती लोक, कहाँ कहाँ नाई लो हेरे तोका। कहाँ कहाँ नाई हेरे, हाँ? आज हियाँ गाम सुख लुकान है। गाम सुख लुकान है। हाँ, यहाँ तगादा करे। और का? अरे ला, घंटा ले ले, हाँ बाबा जी। घंटा ना चाहिए हमार, हमका सोना चांदी चाहिए। कहाँ दे राजू सोना चांदी? झुग्गी मड़ई में रहत ही, तोका सोना चांदी दे भाई। मड़ई बेच दे हमार, सोना चांदी ले एकदम। मड़ई बेच दे। आई, आई, आई। भीख मांग करे, हाँ, जा। दो युग के बाद उचित पैसा मिलू जाता है। अब हमरे इतना दिन बाद से मिले हैं, अब दो युग फिर इनका छोड़त है, अब ना पाऊ भाई, पहले हमार पैसा दे। खाए खातिर तरसत ही, घर में दाना ना ले, ठीक है? अब कलयुग बिताई दा, सतयुग आए, तो सतयुग में तहार उधार हम लौटे रहे। अब सतयुग ना, तीन युग बाद मिला, अब भाई यही वक्त पे सूद ब्याज सहित हमारा अब पूरा धन लौटा। अरे यार, का बैंक खोली यही का हम? तोहका दे दे कुल। चाहे बैंक खोला, चाहे जौन खोला तू, हमार दा बस, हम ना जाने। अब ले तो मुँह ना दिखाया, नजरी कौन बिली में छुपा रहा, अब नजरी कहाँ से छुपा? हम इतना दिन से हेरत है, यहाँ कितना बड़े गांव में लुकाई गया है। तोका के बताए सबे तक हम जियत ही? हम जानत रहे यार, तू जियत हा। कहाँ से कि जब तोका राम मारे रहने, तुम्हारा ना रहा है। अरे यार, का हम बताई? का पहचान लू है का? तू कह दे ला रख, हम तोका ना पहचानते। तूने कहती हो, हाँ, हाँ, पहचानत ही। हाँ, भैंसासुर है। तोहरी के नाई भाभी झूठ नाई बोलती, तू झूठ बोलना रहा। पैसा उसे बाहर ना है, सतयुग में आया तो लाई जाया। नाई भाभी, हमका अब्बा ही दे दे, हमार लड़के बीमार है, बुखार बहुत ऐसे तेज काम है। चलते तो लाई दे। का? ये हमार पुश्तैनी है, ठीक है ना? जौन हो, तुरंत ही जाए का। और मुकुट दा सोने वाला दा। अब घर बेचा, जौन भाई से जिया ओका बेचा। हमार पूरा जितना है, 2 कुंटल सोना, 1 कुंटल चांदी। आया ले ले, आया ले ले आते। लेता है जाई। एका जान ले भैया। हाँ। अबे हमरा ले कुछ ना है ना, हम देहो नहीं पाओ, ठीक है ना? तू जा, तू जा। अरे यार भाई, हम चला जाबे, फिर तू घर और यहाँ से निकल ले वाला के। नहीं, अब हम सब घर ना बदलब, ये हमारे सब घर है। अरे भाई, तोरे ऊपर विश्वास बा थोड़ बहुत, इनकरे मुझौसु के नाते। का, क्या मुझौसु है हम? और का? हमार क्रोध तू जानत है ना, हम कैसे है? हाँ, क्रोध जानत है, तबे तोका राम मार भगाव देन, तबे तार सोने के लंका हनुमान जी जलाए देन। कहिला, खूब कहिला। त्रेता युग में हमरा नाम से लोग कांपत रहे ना। हाँ, चड्ढी गील हो जात रही है। लेकिन ये कलयुग में एक बात है, हमसे उधार मांगत है, हाँ? और का, जेकर टाइम रहा था, वही सब कुछ रहा था। एका जान ला, हमका क्रोध जिन लगवावा, एका जान ला। अभी तक उहे क्रोध बाटे, त्रेता युग वाला। त्रेता युग वाला क्रोध ना रह गए बा। त्रेता युग में कितना हट्टा कट्टा मोट टाट रहा, अब एकदम डंडा आ गया है। तो अब हम डेरात उरात ना है, पहले डेरात रहे हैं। अब बैठा भाई, पानी लेके आओ। हाँ, बैठे थे भाभी, मस्त। जौन है, चोटाइए जलेबी वाली। इतना देर बाहर बाद दोस्त आए जा, इतना मदद कर रहा, पानी वानी ना पिया के। जा पानी लेके आवा। हम लेके आओ? बड़की लोभान यहू, पानी वानी लेके आओ, पियावा इनका। क्या लेके आओ तो? हाँ, जा। तोका हम पहचान ले। हाँ। अबे तक ना पहचानत रहा। जना का भाभी पहचान ली, नहीं धमाका। तार तू यार कुछ देबे न करते हमार। अरे यार, कहाँ से दे? वो तो लूट गए। हाँ? लूट गए तार वैसे कामे रहा न। तोका अपने ऊपर बहुत घमंड रहा न। अरे घमंड रहा तो का करी राजू? हाँ? राम कहा थे मार खाई हम? मार ना खाया बतावा, मार ना खाया। अरे यार, ज्यादा जिन बोला, देखा हमें लगे फूटी कौड़ी नाहीं ना, तहार कुल सतयुग में जानो चुकाई देबे, अब हमार ज्यादा बेइज्जती जिन करावा। का बार बार त्रेता युग, द्वापर युग, कलयुग, छिनारी घुमावता इधर उधर। अरे यार, तू हमार सरदर्द बने चला आए बाटा। सरदर्द ना बने आई, हमार जितना खाया उतना चाहिए। भैंस आपन बेच दे, ओकरे बाद हमार चुकाई दे, तोका चराऊ। ओ हो, आया ले, हाँ। भैंस बेच दी। हाँ, बहुत दूध माठा खाता है ना, तब पहले नहीं रावण ना आए भाई, एकदम डंडा है उसका। हमका लागत है तहार हालत हमहू ज्यादा खराब होई के बाटे। कहाँ यार, देखत है, इतना हट्टा कट्टा जवान एकदम देखत है। अच्छा, तब का करे आए बेटा, यहाँ कोपर रखब का? बात कोपर करता ना, एक मार जौन सोना चांदी खाए, ऊ रखा बाटे। हमेशा सोना चांदी, सोना चांदी, हमार जोर शोर चला जानता है। हाँ? एक टका ना आने का, जान ला। बाहर के चले जाए हमारे दुआरे से, बताए तई। ए, देखा, हमका ज्यादा तउआया जिन तू। देखा, देखा? नहीं मार। कि देखा तो का हुआ है? लोढ़ा है, लोढ़ा। मारब, हाँ? ये वो मैं तो मांग के ला रहा। हाँ, ये उधार मांगे? हाँ। हट के चले जाए ये हमारे दुआरे से। उधार मांगे आई यहाँ। आया ले ले, हाँ। हाँ, बाबा जी के टुल्लू ले ले, हाँ। हमका बाबा जी टुल्लू ना चाहिए, ना नलका वाली टुल्लू चाहिए, हमका हमार सोना चाहिए। अरे राम, यार कहाँ से आके बाटा तू यहाँ से? हट जा, भागा, भागा, भागा यहाँ से। हम जाता ही, लेकिन जब तक तू हमार उधार ना चुकउबा, तब तक हम तोका देख लेबै। अगर ना चुकाए, जान ला फिर बहुत मार खाबा तू। का कहे? हम मार खाबै? हट के चले जा ना, ये लोढ़वा से ना, आ कुल नुकरो धार खून देब। भाग ये, भाग। भाग ये, भाग। हाँ, जा। का बताई? परेशान हो गया बाटी।